चलो यार, देर होइ गा है वैसे, सर जी आए गए कि ना आए, हाल से चले के यार स्कूल में। तो ये दुई ठे यार, दुई कापी काहे ले आया था यार? आज भाग जेबे हम, तू नाहीं जानते हो दिमाग। अच्छा। का हो? अबहिन गए हो ना, सर जी ना आए? अरे सर जी भी नहीं, मलवा का फोन आवा तो उनके बतवाई ली। तो मलवा, कौन मलवा हो? अरे एक ठो माल पटाए रहे तो बहुत फोन आवत है। हाँ। तो कोई बतवाई भी, सर जी अइबे ना कि नहीं? सर जी हैं चूतिया। तो चलो वो महान कुछ खेला खोला जी, सर जी हैं तो पढ़ा लिखा जी है कि ना? हाँ, हाँ। चलो वही घूमा घामा जी, वो महान का है? चलो देखा जी, सर जी आए नहीं अभी। 12 बजे भागिन जाएगा, उम्मा का है यार। चलो देखा जाए, सर जी अभी देखात नहीं है। अरे अइबो न करिहैं तो का, बैठे रहा जी तक 12 बजे, तू भाग जीबे करियो, हमहू सब चला जी बाहर को घूमा टहरा जाए। चलो नाई बनावा जी को चलावा जी को पानी भर के। और का कहते हैं, जौन लड़कियां यहाँ वो आज सर जी भर पे हैं, चाहे गाड़ी काट डारे मार मार तो का। हाँ, चलो यार, जूता उता निकाल दो यार, बहिरे अंदर ना। कुर्सी उर्सी अंदर नहीं चला जी बाहर, धरो ना कहीं ना। हाँ? कुर्सियाँ तूड़ा, सर जी ये बैठी तब गिरी है। गिरी है और का, खसका। बैग वैग धरो यार। बैग वैग धरियो। क्या बताओ? अरे बाप रे बाप। ई सब का बना है रे? हाँ, ई सब कब बन गवा? एप्पल माने सेब, गिरा चुम्मा ले। अभी तो आम बन गया है, अभी तो आम हुए रे। हाँ, ये आम है वो। अच्छा, अभी का हो? ये लंबा लंबा केला। अच्छा, अभी? ये डमरू वाला पपीता। बहुत जान दो सर, नहीं का? बहुत ऐसा मतलब बतवात रहे हो। तू से ज्यादा दिन रात पढ़े थे, अच्छा। गन्ना बनाए लो भाई इधर। अच्छा। ये तो बहुत जानते का, आज से अपने बगले बैठा हो जी, का बगले बैठे हो? माल से बगल। हाँ, आ ऊ सब रे बाप रे बाप, ई सब हरियर हरियर का बन गए रे? हाँ, रे बाप, ई कब बना? अब ई का बनाई नहीं हो? ये तो गोल गोल, हाँ, ये तेरे तो दिल तना बन गया है हो। ई वो शलगम। अच्छा। हाँ। ई वो हरा मटर। हाँ। ई वो लंबा वाला काला वाला बैगन। अच्छा। तू आज से हमरे बगले बैठो, तू बहुत जानते हो, अपने बगले बैठा है। काला है कि हरियर? अरे, हरियर वाला बैगन भैया, गलती है। अच्छा। हाँ। ठीक है। आम। सेब। काहे मिटा दो भैया, ना पढ़े लिखे देगा। संतरा। काहे मिटा दो, दिमाग खराब, ना पढ़े लिखे देगा। सर, का पढ़त हो? तो लिखी तो पढ़े देबे सिगर मार। बहुत पढ़े लिखे ना, नीक नीक हम कॉपी खोले, याद करे तो लोग याद ना करे तो अब तो जाओ, अब हम हो जाते घरे, जाओ, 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 हम हो जाते, जाओ, जाओ, जाओ। अब ऐसा नहीं होता एकदम। हाँ, जाओ। चुप रहा। देखी तो बहुत हल्ला हल्ला सुनात है, का होत है अंदर में? देखी तो बहुत उतंग मचाए हैं सब लड़के, बहुत उत्पाती हैं। जितने बड़े होत हैं उतने ये सब उखमंजी हो जात हैं। पढ़त लिखत रहे न, हमका मारे नहीं। तो मैं तो हम का लड़ाओ, मारो, काटो, अबे हम मार। ए, भाग सर जी, भाग, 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 सर जी, सर जी। भाग, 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 बैठ, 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 बैठ। भाग गयो, आओ, लड़ो मरो, लड़ो मरो सभे। तू लोग हुआं से पढ़े आवत हो, हैं? और हियाँ आवत हो, तब लड़के हुआं बाप महतारी पठवत हैं कि पढ़े जाओ, और हियाँ आके लड़ाई करत हो, लड़ाई करत हो, हैं? यहाँ सीख के आवत हो कि लड़ाई करबे हुआं कि पढ़े आवत हो? अच्छा, सर जी, हम ना हो, ये दुनिया लड़ाई हम ना हो, सर जी, हम ना हो, साहब। आगे से देखी ना ऐसे, नहीं तो बहुत मार पड़ जाई, डंडा देखत हो। ठीक है। चूतर लाल कइ देब हम। तो साहब, हम ही का मारा जी कि यही? सबका मारब, जेका देखब तो एक मारब। ठीक है, ठीक। आराम से किताब कापी नाहीं तो उसे निकाला गवा। आयो सुबेरे सुबह लड़ाई करे लाग्यो। अब निकाल लिए हुए, अब बड़ा सहूलियतन बन गए हुए तू सबे, आए? घर से आवत हो पढ़े, बाप महतारी फीस भरत हैं और तू लोग यहाँ आके लफड़ाई करत हो यहाँ बाहर, हैं? और तोहार बात आज एक ठो सुने में आए, चपरासी बतावत रहे। का बतावत रहे? तोहार बात हम सुने ना है, अब्बे तोहार खबर लेइ थे चली हुआँ, तब पहले अब्बे पुछाई थे तुका। ठीक है मास्टर, और का? हाँ, तू पढ़े आवत हो कि हम बतुआए आवत हो? बतावत रहे कि फोने में बतुआत हो तू, हाँ? बहुत याद आ रहा मास्टर, दोनों में बात करी थे। साहब, ये मोबाइल ना फिर के चेक करो साहब। तो मोबाइल ना आवत हो? नहीं, मोबाइल हाँ, मोबाइल लेके आओ, मोबाइल क्या है? मोबाइल वोबाइल ना लायो, काल से नहीं, बहुत मारे जइहो। ठीक है मास्टर। हाँ। साहब, बैठा जाए, बैठा जाए, कुर्सी बैठा जाए, तो पढ़ावा जाए। अब पढ़ावे के तो हइये है, जौन पढ़े हुए तौन पढ़ाई पहिले। हाँ, पहले बैठा जाए, बैठा। चलो, खड़े हो, तुम सब लोग खड़े हो जाओ। क्या हो गया सर जी? तुम लोग सवेरे सवेरे आके यहाँ लड़ाई करते हो, आज देखते हैं क्या क्या आता है तुम लोग को। सर जी, क्या खड़े हुए हैं? खड़ा। तुम लोग में से किसको पता है कि उत्तर प्रदेश की राजधानी कहाँ है? अब हम का जानी, तू जानो ना, तू उसे हमें पता है। कहाँ है? कहाँ है? गोंडा। चलो इधर आ जाओ। हाँ, तुम बताओ। कंडेलगंज है साहब। इधर आओ। सर, हम बताएं? हाँ, हाँ, तुम बताओ। सर जी, दिल्ली है। तुम भी इधर आ जाओ। सर, हम बताएं? हाँ। गोरखपुर। तुम भी इधर लाइन में आओ, लाइन में आओ। बताएं? हाँ, तुम भी बता दो। लखनऊ। हाँ, तुम इधर आ जाओ। सर जी, लखनऊ है, लखनऊ है सर जी। रुको, बताते हैं। ये झूठ बोल रहा है सर जी, नहीं जानते हमसे, जहाँ हम बताए हमारा सही है। हमार साहब सही, कंडेलगंज सही है हमार साहब। अब देख लियो चाहे साहब। गोंडा सुबह जाते हैं। कहानी तुम्हारे घर में बनती है। गोंडा है, कंडेलगंज है, कटरा है। साहब, गोंडे सुबह जा रहे हैं, गोंडे ना जाने। तुम लोगों में से ये लड़का इतना जानकार है, कुछ जानकार है, कुछ हमारे देश में ऐसे व्यक्ति हैं जी सर। जो पढ़ लिख कर हमारे देश को चलाने के काबिल बनते हैं। जैसे वो चला था सर जी। 100 में से 95 तो नाकाम निकल जाते हो। जी सर। साहब, आज ये पहली बार बताए नहीं, इनका हमारा आजाद बीजेपी पर ध्यान नहीं साहब। इंसान पहली बार ही सही काम करता है। अच्छा। और गलत काम करने वाला 100 बार गलत काम करता है। साहब, मोबाइल में सर्च कीजिए गूगल पर, तब बताइए। सवेरे शाम पढ़े थे घर पर। वो पढ़ाई करता है। अच्छा। तुम लोगों की तरह इधर उधर घूमता नहीं है। लड़कियां, तुम लड़कियां पटाते हो। नहीं सर, हैं? सर जी, मैं नहीं पटा। गेटवा बैठे बतवात में कोनो, हम देखे ना अपने आँखी से। हमहू देखा। जैसे हम आए हैं, अंदर घुसने से पहले चपरासी हमको यही खबर दिया। सर जी, मारे ना, नंबर वाले हो तो नंबर वाले ले लो, मारे हो ना। किसका नंबर ले लो रे? कोई ना सर। यहाँ साहब बैठा जाए तो गरमाए जाए तो साहब बैठो आराम से। गरमाए नहीं, तुम लोग अगर यही तरह पढ़ाई करते रहे तो आगे चल के हमारे देश का भविष्य कहाँ सुधरेगा? हमारे स्कूल का नाम तुम लोग बर्बाद कर रहे हो। आगे जाओगे, किसी और क्लास में जाओगे, वहाँ तुमसे सवाल पूछा जाएगा, फिर यही जवाब तुम लोग का होगा, तो बदनामी किसकी आती है? हमारे प्रधानाचार्य की होगी, हमारे आपकी भी होगी। अध्यापक की, हमारे प्रिंसिपल की होगी, हमारे अध्यापकों की होगी। ठीक है? जी सर। तो तुम लोग अपने जीवन में सुधार लाओ और अच्छी तरह पढ़ाई करो, मन लगा के। जितना लड़ाई में मन लगाते हो, उतना अगर पढ़ाई में लगा दोगे, तो हो सकता है तुम लोग कल भविष्य बन जाओगे हमारे देश का। जी, हम कहते हैं इन लोग से कि पढ़ा करो, तो खेलने में लग जाते हैं ये लोग। तो खेलने में लग जाते हैं, तो इन लोग को बैठाया करिए। तुम समझदार हो, कुछ समझदारी का बात इनको लोग सिखाया करो। चलो सर जी, बैठा जाए, अब बैठा जाए। चलो बैठो। मास्टर बोले चालू मारे पड़े। कहाँ जाऊँ वो साहब, मारबे तो करिए वो का। मार पढ़ाई, पढ़ाई कर बोले रखा। रुक जा। ओए, क्या हो रहा है? तुम लोग कॉमेडी खराब कर दिए। अच्छा, मारे नहीं हम। यही हमने पहले मारी नहीं। इनके बराबर नोच के आ रहे हो। ए, ए, ओए, रुक जा। चलो तुम लोग बाहर चलो, बाहर चलो, धूप में बैठो, अभी थोड़ा काम कर ले हम, तब आते हैं, अभी तुम लोग को बताते हैं। साहब, सुना जी आज का? अभी सुनते हैं, अभी जब सुनेंगे तब तुमको पता चलेगा। चलो। मास्टर जी ऐसे पढ़ाई करते हैं। कोई बात नहीं, चलो, चलो, अभी बताते हैं। हरियाली के, है फूलवा लगायन हरियाली के, फूलवा अपन देबै अब साली के, हम फूलवा अपन देबै अपने साली के, तब बनन अब माली के, है तब माली बाबा नमस्कार। अरे नमस्कार भैया। का हाल है बाबा? बढ़िया पुतहु। 2 साल बाद आए ने पढ़े। हाँ। और हमार मलवा आया है। हाँ। तो एक ठो फूल दे दो का, प्रपोज करबे न बाबा। अरे तो ओमा कौन दिक्कत है बेटा भाई, यही दे दी बड़कवा। हाँ, बड़कवा दो, बड़कवा ज्यादा लेत ही, छोटकवा कम लेत ही। अच्छा, तब ये ले लियो पुतहु हमार। तो पढ़े काहे ना आवत हो बेटवा? बाबा, ओके चक्कर में बर्बाद होइ गए है। ना बेटवा, पढ़े आवा करो। अब उनका छोड़ दे, बाद प्रपोज करे के बाद मार दे लात। हाँ, आज उनका छोड़ दियो, कोनो दिक्कत नहीं है। ठीक है बाबा। ये फलवा हमारे तरफ से, हमारा सेटिंग है, कहूँ ठीक है बाबा, लाओ हम करा दो तोहार सेटिंग, टेंशन ना लियो। अरे, ई फुलवा ना हम गलती से तोड़ लें, देखो कितना हम खोई गए उनके चक्कर में। अरे बाबा, तुहे हम ऐसा माल देबै कि तू याद करियोगे हमका। हमरे रंग बुढ़िया कौनो देवाई दियो। ठीक है बाबा, जाए तो बाबा को खड़ी हुई इंतजार कर। अरे ठीक है पुतवा, तब जाओ। नंबरवा हमें दे दियो। हाँ बाबा, ठीक है, नंबर दे दियो। ठीक है भैया, कोनो बात। ये प्रधान बहुत बढ़िया है यार, देखो सब चीज बनवाए दी नहीं है। और देखो ये ठीक का करते हो बाबा? अच्छा, तो तू हियाँ पानी डालत हो? ठीक है, तो हमसे कापी वापी दे के पर खेला जाइत है। कत्ता नीक लागत है हो। ये सार मरिए बहुत जल्दी। काहे भैया? हाँ, तू मरियो। काहे? पकड़, पकड़। आराम से, आराम से। अब वो मर जाई। आराम से, आराम से। हमरे साथे तो मर गया तो। अब का करिए, है ना, है कि नहीं? चल बैठो, आराम से, आराम से। चलो बैठो। अरे बाप रे बाप, कितना मजा आवत है रे। उठाओ रे, उठाओ, उधर से उठाओ। अरे बाप, ए, आराम से। आराम, आराम। और, और, अरे बाप, ए, आराम से, ए। तू ऊपर से कूद दिया कि तो पहाड़ तना लागे। तू कूदियो तो हमहू कूद बचाई, देखो तनी, चढ़ाओ तनी देखी। अच्छा, तू चढ़ियो, तू मरियो सरऊ, पहले हम देखा करो। ये बाप रे बाप, कितना ऊंचा है रे। तोहार गांड वाड़ सब टूट जी आज, पक्का बताई। बाप, ये ऐसा कितना जी रे? हाँ, कूदो। आराम से देखे होते क्या? अरे बाबा, आराम से। अब्बे मेरे याद हो सरऊ। अब तू चल, तू चल। मर जाओ सरऊ, तू का कहित रहा? कौन में कूदत हो रे? क्या ही रंजीत? अरे गाँव हमसे खेलित रहा, ठीक है। मर गया। अब्बे तू मरे रहा सार। और जौन तू मार के चक्कर में रहा था, तू मर गया बहुत जल्दी। भाई, मरबे ना, वो हमारा सब दर्द खत्म कर देती। अच्छा। हर दर्द अभी मरबे करे हुए, ठीक ना, अपन गिरे उठावा है। खत्म, ओकर नाम लियो, खत्म हो गया। अच्छा। हाँ। चलो, चलो भैया, मास्टर आया तो ये पढ़ लिख लियो, बताइए, काम खत्म हो गया। अच्छा, यही बतावा आयो रहा। बतावा तो भैया मरे हुए। चलो। हेलो। अरे भैया, ट्रैक्टर यहाँ आवा, खेत में मत धान दाव है। अच्छा। हाली तो यहाँ खड़ा कि तो मैं चला जी, बहुत हाली में है। तब दवाउतो सबे तब लिख हम आइत है, तब देखी थे छुट्टी उट्टी टाइम। भैया, हाँ, अकेला है, बाहर में हारू वायरा में भागी नहीं गई। हाँ। हाँ, हाली तो आओ। अच्छा, तब रुको, फिर आए थे, 5 मिनट रुको। 5 मिनट, अच्छी तरह 5 मिनट में पहुँच जियो। हाँ, हाँ, 5 मिनट में आएगा। ठीक, ठीक, हाली तो आओ। बाहर जा सर, बाहर भाई, बाहर भाई। वहाँ जा सर, मार डर भाई हम। मैं सबका पढ़े आए हो, तोरे जा। हाँ। का होत है? मोबाइल लाओ। देखो साहब, यही मोबाइल दिखाओ। ये मोबाइल ना हुआ, कैलकुलेटर हुआ। अभी जमा होई तोहार न्यायालय में। ये बहुत हरामी है। अरे तो हमार मोबाइल ले, बताओ, हमरे वाली हुआ, सर। सुनो, तू मोबाइल लावत हो? ना सर जी, हमार मोबाइल घर ही ले ली ना है। अच्छा। दूसरे मोबाइल डांट दे। तो ऐसा है, हाँ। अब हम जाई थे तो हमें काम है, हाँ। और तू लोग भी छुट्टी करो, सवेरे आओ, जी। और टाइम भी होइगा, 10 मिनट रहत है। हाँ। हैं? मोबाइल दे दो साहब, दूसरे को डांट दे पड़ी। चुप कर। मोबाइल हमार होए। मोबाइल दे दे, मोबाइल दे दे। सारा दिन तुम्हें देखी थे, तू नाहीं पढ़े में ध्यान लगावत हो, तब तू कर्नेलगंज बतावत हो राजधानी। अरे, अब नाहीं जानत रहन। याद कर लिया भाई। चलो तो, चलो मोबाइलिया दे दिया भाई। हाँ। और काल से मोबाइल वोबाइल ना लायो, यहाँ पे मोबाइल लइहो तो तू लोग का पढ़ियो, का करियो? ये हमें दिशा के लो बतवाई लो अपने मलवा से मोबाइल, हम नहीं लाए। हमें का बताओ, तो ले लियो ना, जबरदस्ती छोड़ लगा के मार डाला तुका। ये हमें मुहात है, ये सार बहुत हरामी है। ये रहा दे, ना मार, ना मार, ना मार, ना मार। ये बहुत तू का मिनिस्टर बन जात हो बिचवा में? साहब, यहीं के जाती सब हुआ। जब मास्टर हम बताई, हम बोली थे ना, हम बोली थे। हाँ, बताओ साहब। तब तू बिच्चे में बोले कौन साहेब, तोरे सामने मानी हम प्रिंसिपल का कंप्लेन करबे। तू आपके रहते हुए मार दीन हमें। तब तू मोबाइल में बतुआ था, वो मार दीस तो ठीक है। तो ये हमार फीस दिया था 1 रुपया, जो मार सकत है हमें? तो फीस ना दिया था, तो इनका समझाओ, इनके हक आप मार सकत हो, हमें सब मास्टर हो। देने पड़े साहेब। हमें सब भगा दो, इनके खिलाफ नीचे कर दो, भगा, भगा। मार, मार, भाग, मार। चलो, चलो, अब जौन भवा, तौन भवा, अब काल से मोबाइल वोबाइल ना लायो और जाओ सभी अपने अपने घरे। और काल फिर आयो, हमहू जाइते ट्रैक्टर आएगा, धान दमाई लेई। जाओ, जाओ। नहीं तो खाबे का भैया, तुहिन सबका पढ़ाइबे तो कुछ हमहू के खाए के तो चाही। जी गुरुजी, जाओ, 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 और तनख्वाह वनख्वाह मिलत है, 10-5 दिन लेटो हो जात है। हाँ, जाओ, जाओ। हाँ।